हे मालकिन, के देखो, इतना वजन सिलेंडर हमका लदा दियो है। अब का करी मालकिन हो, का करी हम, कैसन कैसन का करी मालकिन, हमका कुछ नहीं समझ में आवत है। हे मालकिन, हे मालकिन, अरे मोरी मैया, हे मालकिन। हे मम्मी, हे मम्मी, मम्मी हमार, हे मम्मी। हाय रे मोरी मैया, हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, हथवा लपका हमार जीजी, लपका जल्दी से, नहीं अब बहि जाबो। ए हमार जीजी, हमका छोड़ के ना जायो। अरे दादा, अरे दादा, रे दादा, ई मरि गइन मोरी मैया, हमरे करनी के फल आए। अरे दादा, हमका बहुत डर लागत है। हे जी, बचाई लियो, हम नहीं मरा चाहित, हम नहीं मरा चाहित, हमका बचाई लियो। हमरे दुइ ठो लड़किन के केहू होई। ए बनवारी बेटवा, कुछ करो, कुछ करो बेटवा हो, कुछ करो। ए काकी, का करी हम, कुछ नहीं समझ में आवत है। हैं? अतना कस का हर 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 पानी भरा चला आवत है, ऊपर से नियत रह ऊंचे सिलेंडर लाद देहन। अब का करी दादा, का करी? लागत है हमार मालकिन के ना बचाई पइबे रे मोरी मैया। अरे भैया, जल्दी जल्दी आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ भैया हो, बहुत तेज पानी एक बैग हर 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 भरा जाता है। हे भैया, आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ, हाँ, जल्दी जल्दी भागो, अपन अपन जान बचाई के। अरे दादा हो, अरे अपने लड़किन बच्चन का लेके भागो। अरे हमको छोड़ के ना जाए, हमको छोड़ के ना जाए, हमको बहुत डर लागत है। आओ, आओ सब जल्दी जल्दी निबुकि आओ। अरे दादा हो, कैसन मुसीबत भगवान घड़ी में डाल दियो हमार सबके जान। अरे दादा, कबो नहीं बाढ़ वाढ़ आवत रहा, अब की पता नहीं कैसे ई बंधा टूट गा दादा। का जानी कहाँ के पानी छोड़े है। अरे दादा हो। अरे बहिनी, जल्दी जल्दी चला सब है, जल्दी जल्दी चला मोरी मैया। अरे दादा, इतना वजन एक तो आटा हम उठाए बोरी धलिया नहीं, खसकी नहीं जात है, पनिया हर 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 बहत है। बचाओ हमका, कोई गुहार लागो। मालकिन, हे मालकिन, हे मालकिन, लौटि आओ मालकिन। तोहार बिना हम कैसे रहबे मालकिन? हे हमारी मालकिन, कहाँ जाते मालकिन? हे मालकिन, हे मालकिन, रुक जा, रुक जा मालकिन। हे बड़कनू, हे बड़कनू, हमार जिज्जी हर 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 बही जाती है बड़कनू। जल्दी जल्दी भागो, बहुत कस के पानी बहत है। अरे मोरे मम्मी, कहाँ चली गई मम्मी? मम्मी हमार, लौटि आओ वापस। हे बिटिया, हे बिटिया, ना रो बिटिया हो, ना रो, तोरे मम्मी का कुछ ना होइ जाए बिटिया हो। तनी जल्दी जल्दी चलो बिटिया हो, जल्दी जल्दी निकरो, निकरो दादा हियाँ से, जान बचाए के कहूँ अलग हो। आए, हम तोरे अम्मा का कुछ ना होइ दिया। हाय रे मोरी मैया, सब काहे नहीं आगे बढ़ते हो दादा? अपन अपन जान बचाओ, हैं? अपने के धारन के नहीं खिलाओ, हाथ पकड़ पकड़ उधर करी। ऐ तू सब जने काव खड़े देखत हो तमाशा, तमाशा देखत हो दादा। अरे दादा, जो होनी का कोई नहीं टाल सकता है। देखत हो, घड़ी में घोड़ा छूट गवा। हे बेटवा लोग, अरे जल्दी जल्दी चलो, अपन लड़के बच्चे लेके भागो। अरे दादा रे दादा, बहुत डर लागत है। अरे मलकिन, बहुत तेज पनिया बहत चले आवत है, हर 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 हर। गंगा मैया पाँच पार गी घटी जातिउ, बहिनी मोरे ससुरे बाटी नाई। गंगा मैया पाँच पार गी घटी जातिउ, बहिनी मोरे ससुरे बाटी नाई। बहिनी मोरे ससुर बाटी नाई। गंगा मैया पाँच पार गी घटी जातिउ, बहिनी मोरे ससुर बाटी नाई। ले खाना बड़कनू खाइ लियो। देखो सबे खाना वाना खाइ ली सही। कब तक ऐसे भूखे बैठे रहबो, खाबो पीबो ना, हैं? लियो, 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 खाओ। हे मझिला, खाना वाना धयाओ, हमका भूख उख नहीं लाग है। हाँ, बताओ, हमारी मलकिन कहाँ जानी कहाँ बहि गए। इतना हेरावे के कोशिश करेन, लेकिन नहीं मिली, नहीं मिली। हाँ, बताओ ले हाल, हमार मलकिन कहाँ चली गई तू हमका छोड़ के अकेले? कहाँ चली गई मलकिन? तुम्हरे हथवा का सहिनवा बनावत रही, इतना अच्छा लागत रहा। अब हमका के रोज रोज नीक नीक आइटम बनाए खवाए मलकिन? के खवाई? तुम्हरे बिटिया का के तैयार करी, स्कूल भेजी मलकिन हो? ए पापा, मम्मी का याद आवत है हमका बहुत, मम्मी का याद आवत है। हमारी मम्मी कहाँ गई है पापा? हमारी मम्मी का ले आना ढूंढ के। ए मम्मी। हे, हे रीमा बिटिया, रोओ ना, ना रो बिटिया हो, तुम्हारी मम्मी बहुत जल्द आए जइहैं। हाँ, हाँ, देखो, तुम्हारी मम्मी ना जहाँ कहीं भी हुइहैं, ठीक ठाक होइहैं। हाँ। हे बेटवा, कब तक पतुआ के अफसोस में ऐसे बैठे रहो बेटवा हो? हे, हे बेटवा, जैसे तुम्हारे बहिन के बेटवा हो, भले हमारी बहिन नहीं है, लेकिन तुम सब ना एक हमारे बेटवा के तरह हो। हाँ। हे मौसी, तू ही बताओ, का करी मौसी हो, का करी? हमारी मलकिन का बहुत याद आवत है मौसी। इतना कोशिश करेन हेरे का, लेकिन नहीं मिली, नहीं मिली। सबका खरती नहीं बाढ़ आवा रहा, हमारी मलकिन खरती आवा रहा कि हमारी मलकिन का लई डूबा। हे मौसी। ए भैया, देखो का बोलते हैं ना, ऐसा करीत है, पेपर मइहाँ ना खबर छपवाइ दीत है, हाँ, कि बाढ़ मइहाँ पता नहीं कहाँ बहि गए, अगर कहीं दिखे और भौजी का फोटो दइ दियो और मोबाइल नंबर दइ दीत है, हाँ, कि ये नंबर पर संपर्क करो, ठीक है? कौन पता, होइ सकत है कहूँ पता ही लाग जाए, हैं? पेपर मा छपवाइ दीत है। हाँ बिरजू बेटवा, सही कहत हो। हैं? कौन पता ना का बोलते बहि के कहूँ चलिन गए होए, ठीक ठाक होए। हाँ, हैं? अब पतोहिया का फोटो और मोबाइल नंबर आपन दुनो जने दइ दियो। हाँ, कहि दो कि अगर ना कहीं दिखे ई औरत तो का बोलते ई नंबर पर संपर्क करो, ठीक है? हैं? होइ सकत है पतुआ कहूँ सही सलामत होए, ठीक ठाक होए। सही बात है। हे जी, तू आजिन जा, एक का बोलते ना पेपर छपवाए के आओ। हाँ, हैं? जब चारों तरफ खबर फैली, कहीं नहीं कहूँ तो हमार जिज्जी होबे करिहैं। हमार दिल कहत है, हमरी जिज्जी ठीक ठाक होइहैं, जहाँ कहीं भी होइहैं। हाँ। ठीक है मलकिन, आजिन हम जाए के ना, हाँ, अखबार वाले से बात करीत है, पेपर छपवाइ दीत है, जितना रुपया लगे दइ दीत है। ए भैया, खाओ पियो, टेंशन ना लियो, भौजी मिल जइहैं बहुत जल्द, तोरे आँखी के सामने होइहैं। हाँ, लियो, लियो बड़कनू, तू खा। और देखो, बेचारी रीमा बिटिया वहाँ रोती है, लियो, अपने हाथों से रीमा बिटिया खवाइ दियो। हम खवावे कोशिश करें, लेकिन नहीं खाइन। लो बिटिया, मुँह खोलो, लो खवाइ दीत है, खाइ लो बिटिया, खाइ लियो। खा रीमा बिटिया, खाओ, परेशान ना हुआ। हाँ, तुम्हारी मम्मी ना बहुत जल्दी आइ जइहैं रीमा बिटिया, खाइ लो, खाइ लो। मलकिन, ए मलकिन, हम जाइत है ड्यूटी। हे जी, बिना नाश्ता करे आज तुम ड्यूटी जाते हो? आज जल्दी जाते हो इतना, हैं? ए, देखो, नाश्ता कर लियो तब जाओ वहीं लागे। हाँ। हे मलकिन, हमार आज ना मन नहीं करत है, हाँ, भूख नहीं है नाश्ता करे का। हाँ, दोपहर मइहाँ आइके लंच खाइ लेबै, ठीक है कि नहीं? हाँ, हम चली रहत है। ए, तोहर तबियत तो नहीं खराब है, हैं? तबियत खराब हो तो चलो, चलो डॉक्टर के पास चलो भाई, बतावा ले हाल, हैं? ए, नाश्ता ना करिहैं। ए मलकिन, तबियत नहीं खराब है ना, हैं? आज 6 महीना होइगा, लेकिन हमार भाई लोग देखो कितना मतलबी स्वार्थी रहे, हैं? कि कैसा हाल हुए, क्या ना हुए हमार, हैं? एको बार नहीं पूछिन। हाँ, आज जैसे आज ना हमरे भाई लोग का याद आवत है, जैसे लागत है कोनो मुसीबत मा, मुसीबत मा। ए जी, केस मुसीबत? मुसीबत मा हुए चाहे जौन मर्जी हुए, हैं? बतावा ले हाल, 6 महीना हुन जात है, लेकिन एको बार, हैं, फोनो कइके नहीं सवाचिन कि कहाँ गयो, कहाँ नहीं, कैसा हालत मइहाँ है। भगवान के भरोसे देखो, आज अपना कहाँ से कहाँ पहुँच गवा गवा। हाँ, हैं? ऊपर वाले के दुआ सनी। हाँ, हैं? वो सब स्वार्थी है, मतलबी है। हाँ। सही कहती हूँ मलकिन, हमार मुसीबत मा साथ छोड़ दीन ना, लेकिन भगवान हमार साथ दीन, भगवान। हाँ, आज देखो हम सरकारी नौकरी भी करे लागेन, हैं, सरकारी जॉब पाइ गेन, और देखो कहाँ से कहाँ पहुँच गेन, गाड़ी घोड़ा हमरे पास का चीज नहीं है, हैं, घर द्वार बन गवा। हाँ, लेकिन भैया भौजी हमरे देखो कैसन हमका, हैं, ये हालत पर छोड़ दीन ना। वह मनई कहत है भगवान के घरे देर अंधेर नहीं। हाँ, हैं, लेकिन का जनी काहे का हमरे भैया का बहुत याद आवत है, लागत है बहुत बड़ा मुसीबत है। हाँ, हमरे भैया के ऊपर कोनो गरा है, हमार मन नहीं लागत है। यह मन कहत है अपने भैया का एक बार देख ली, देख। अच्छा तुम ड्यूटी जा, भैया भौजी के बारे में बाद में सोचो, जब वही समय नहीं सोचे तो हम का करे सोची? हाँ, हैं? दुख मा हमार साथ छोड़ दीन ना, हैं? अगर भगवान न सहारा देते, बतावा ले हाल, हैं? तुमका पता है कि कहाँ से कितना हम उठान है, दिक्कत परेशानी उठान, तकलीफ उठान है, हैं? तुम्हरे खातिर का नहीं करेन है, दूसरे के झाड़ू पोछा चौका बर्तन तहत करेन है। हाँ, आज हमरे खुद देखो, गाड़ी घोड़ा बंगला हर एक चीज होइगा, नौकरानी हमरे घरे काम करे वाली, हाँ, महारानी तिना रहित है, हैं? ई सब भगवान की कृपा से भवा है। हाँ, जैसे कर्म करबो वैसे फल मिली, भगवान के घरे देर अंधेर नहीं। हाँ, हैं? वही सब हुए के हुए रहि गए, हमें सबका देखो कहाँ से कहाँ पहुँच गए। अच्छा ठीक है मलकिन, हम जाइत है ड्यूटी, ध्यान रखियो, ठीक है? अभी नाश्ता करे के मन नहीं है। हाँ, दोपहर का एबे लंच खाए का। ठीक है जी, ठीक है। ठीक है मलकिन, चलित है, बाय। हाँ, हाँ, ठीक है, बाय। तनी इनके बड़की भौजी रही, हैं? कितना मानत जानत रहन, कौनो काम काज नहीं करे देत रहन हम, हैं? और हमारे साथ ना कितना गलत करी ना, कितना गलत। हाँ, ई का भगवान हमार साथ दीन भगवान, हाँ, हैं? आज कहाँ से कहाँ रानी महारानी तिना हन, हाँ। वैसा सबके आगे हाथ जोड़ेन, गोड़े गिरेन, गिड़गिड़ाएन कि हमार जिज्जी ये हालत मा हम कहाँ ले जाब अपने मनसेधू का, लेकिन नाही, कहीं निकर जाओ, हमरे घर से निकर जाओ। हैं? यहाँ तो लोग दूसरे के घरे झाड़ू पोछा चौका बर्तन सब करेन है। हाँ, अपने मनसेधू का ठीक करे खातिर तन मन लगाए दियन है। हाँ, हैं? और बताओ ले हाल, तब जाए के ठीक भया है। हाँ, सब भगवान के कृपा से भवा है। दुख मा हमार साथ दीन भगवान। हाँ, उ दिन हमका याद करित है तो अबहीं आंसू आँख से आइ जात है। हैं? आज कहाँ से कहाँ पहुँच गए, लेकिन उ दिन याद करित है जौनी दिन हमका धक्का मार के, हैं, हमरी जेठानी निकाली ना घर से। जब रुपया के पैसा कमात रहे तब लाए लाए करती रही। हाँ, हैं, कितना मानत जानत रहन अपनी बड़कई जिज्जी कइहाँ, हैं, अपनी बड़कई जिज्जी का बड़ी बहिन समझत रहन, बड़ी बहिन। हाँ, खटिया पहिया बैठी रहत रही, एको काम काज नहीं करे देत रहन। हैं, जौन मुँह से निकाल देत रही जिज्जी हमार कि हमका पानी ले आओ, तो सब काम छोड़ के जिज्जी का पानी दियत रहन। हाँ, हैं, हमार मनसेधू कमाई के लावे, हाथे धइ दिए, कुछ नहीं बोलत रहन, हैं, कि चलो यही हमरी सास के समान ही। हाँ, लेकिन बदले में हमका का दीन, बदले में हमका का दीन जिज्जी हमरी? धोखा, धोखा। हाँ। चलो, कौनो बात नहीं बहिनी। हाँ, आज सब ठीक होइ गवा। आज हम रानी महारानी तीन हन। हाँ। वक्त हँसाई, वक्त रुलाई, वक्त बड़ा बलवान सुनो। 14 वर्ष बनी बनवासी, सुनो भक्त राम सुनो। देखो बहिनी, भगवान के ऊपर गरा रहा, 14 वर्ष बेचारे बनवास काट के आ रहा। हम तो इंसान होई, हाँ, तो इतना दुख संकट कुछ नहीं बहिनी हो। हाँ, आज यह मुकाम पर पहुँच गए, हमका बहुत खुशी है, खुशी। छोड़ के मुझको जाना था तो याद भी अपनी ले जाती, छोड़ के मुझको जाना था तो याद भी अपनी ले जाती, छोड़ के मुझको जाना था तो प्यार भी अपना ले जाती। ओ यारा, छोड़ के मुझको जाना था तो प्यार भी अपना ले जाती। काश किसी से प्यार न होता, खून के आंसू नहीं रोते। तू भी झूठी, तेरा प्यार भी झूठा, ओ मेरे यारा। ए हमरी सजनी, चली आओ हो। कहाँ गई हो? कहाँ चली गई? तोरे बिना एक दिन एक रतिया नहीं कटत है। तुम्हार बहुत याद आवत है हमरी मलकिन, तोहार बहुत याद आवत है। बेचारा, हैं, पता नहीं कहाँ पतैया बहि गए। हैं, बेचारा तड़पत है, तड़पत है। हे भगवान, हे भगवान, हमरे पतैया का, मोटकी का जल्दी भेज दिया। हमार बहिनी होती, हैं, तो उन्हों को बहुत चोट लागत दिल पर। हाँ, कि बताओ ले हाल, कैसे तड़पत है बेचारा, हैं, पतुआ खरती हमरी, कैसे तड़पत है। कुछ नाई कही जात है बेचारा का, कुछ नाई कही जात है, जितना मर्जी समझाई लियो, बस मलकनी के याद में रोवा करत है बेचारा, रोवा करत है, ना काम में जाए, ना ड्यूटी में जाए, हैं, हरदम वही का अफसोस रखत है। हे भगवान, हे भगवान, काहे, काहे हमरे बहिन के बेटवा के साथ करे वैसे, काहे, काहे? हे हमरी बहिनी, जहाँ कहीं भी देखत हो, अपने बेटवा के समझाओ, हम थक गए न थक समझावत समझावत कि हैं, जौन होनी रहा होई गवा, ना रो बेटवा, लेकिन नहीं मानत है। भैया, ओ भैया, भैया, का भैया? या का होई गवा? हैं? का होई गवा बिरजेसवा का यहाँ? का हो बिरजेस? या यहीं हाँ, आओ, आओ, चले आओ। भैया हो, भैया हो। हाँ, हाँ, बोल, बोल बिरजेस, का होइगा? सुनी था, सुनी था, बोली। हे भैया, हे, जो ना अखबरवा में यहाँ छपवाए ना, का बोलते हैं ना कि हमरी भौजी गुम होइ गई ही बाढ़ में यहाँ। अरे का बोलते भौजी पता लाग गवा। अरे वही जिला अस्पताल में भर्ती है भौजी। हाँ, का बोलते हैं ना, भौजी ठीक ठाक है। ए, हमार छोटका बेटा, ए, सही कहते हो, हैं? सही कहता हो। हाँ, देखो, हमार मना कहत रहा कि हमरी मलकिनिया ठीक ठाक होई, हमरी मलकिन इतना जल्दी हमका छोड़ के नहीं जा सकती। हाँ, सात फेरा खाई ना, सात वचन निभाई ना। हाँ, इतना जल्दी नहीं छोड़ के जा सकती। हाँ भैया, सही कही हम, सही। अभी फोन आवा रहा हमरे लगे, तुम्हार टराई मारिन तो अवेलेबल बतावत रहा, तो हमरे लगे करिन, कहिन कि तुम के हुआ उनका, तो हम के उनके देवर हुए, देवर। हाँ, तो कहिन कि जल्दी से आए जाओ, हॉस्पिटल में ही है, जिला अस्पताल गोंडा में यहाँ है, एक महीना होइ गवा हॉस्पिटल में यहाँ। ए भगवान, बहुत बहुत शुक्रिया तहार, बहुत बहुत शुक्रिया, हमरी मलकिन पता चल गवा, कहाँ ही कहाँ नहीं। ए बेटवा, जल्दी चलो, जल्दी चलो, देखिए हमरी पतैया कैसन ही कैसन नाई ही। आई था मलकिन, आई था, तोका कुछ ना होए दे मलकिन हो, हमरी मलकिन। बहुत बहुत शुक्रिया भगवान, हमरी पतैया कहिया का बोलता सही सलामत ही हॉस्पिटल में ही, का पता चल गवा। मलकिन, ए मलकिन, कहाँ है मलकिन? अरे का हुआ है? ड्यूटी से इतना जल्दी आई गया आज, हैं? बोलो, कोनो काम रहा? ए मलकिन, आज अखबार आवा रहा हमरे दुकान, हुआँ ऑफिस में यहाँ, तो पढ़े न महन का बोलते हैं ना, हैं? अरे भौजी, भौजी अपन ना बाढ़ आइगा अपने हुआँ गाँव में यहाँ जहाँ रहा जात रहा, हैं? और वही में यहाँ भौजी बह गए कहूँ, हाँ, लापता ही लापता, हैं? मिली नहीं है। हे मलकिन, आओ चले जल्दी चलो मलकिन हो, हैं? हमरे भैया बहुत रोवत होइहैं भौजी खरती, हाँ, बहुत प्यार करत रहे ना भौजी कहिया। हाँ, ए मलकिन, चलो, चलो, हमरे भैया के ऊपर इतना दुख पड़ा, बड़ा पड़ गवा, हमें पता ही नहीं चला, बतावा ले हाल। हाय रे मोरी मैया, ई का कहते हो, हैं? बाढ़ में बड़काई जिज्जी हमरी बही गई। हाँ मलकिन, हाँ, बाढ़ मा बहि गई। हे मलकिन, चलो जल्दी चलो। हाँ, हमार सबके बहुत जरूरत है हमरे भाई का यहाँ। ए जी, ई का कहत हो? चलो जल्दी से चलो। हाँ, जैसन मर्जी हमरे सबके साथ करे, कौनो बात नहीं। आखिर तुम्हार ना भैया भौजी तो हुए। हाँ, हे, चलो, चलो जल्दी, हमार सबके बहुत जरूरत है उनका। हाँ, जितना मर्जी रुपया पैसा लागे, हाँ, भैया के साथ दीन जे साथ। हाँ मलकिन, बेचारे हमरे भैया के छोट छोट लड़के बच्चे हैं, क्या होई बिन महतारी के? हाँ, चलो पता करा जाता है कि हमारी भौजी कहाँ चली गई बहि के, कहाँ चली गई आखिरकार। ए जी, चलो, चलो जल्दी चलो, थोड़े रुपया पैसा लइ लियो। हाँ, साथे में यहाँ, हैं, काम लाग सकता है, हैं? हुआँ देखो, अपन सबके बहुत सख्त जरूरत है। हाँ, हैं? कुछ होई ना चाहिए बड़कई जिज्जी का हमरी, जैसे मर्जी उनका ढूंढा जाए, ढूंढा। हाँ, जब मर्जी अपन ना घर द्वार बेचे के पड़ जाए, चाहे जितना रुपया पैसा लागे, अपना सब लगावा जे, पूरी कोशिश करा जे, जीव जान लगाए दीन जाए। हाँ मलकिन, सही कहती हो, जीव जान लगाए देबे, हैं? जितना मर्जी रुपया पैसा खर्च होई, अपने भौजी का हम ढूंढ निकालब, ढूंढ, हाँ, हैं? कि हमारी भौजी कहाँ बहि के चली गई। ए, चलो जल्दी से, नहीं है बात करे का टाइम नहीं है। सबसे पहले चलो ना भैया लगे, हाँ, भैया से पूछा जाए कस का भवा का नहीं भवा। अरे कोई है घरे कि नाहीं? कोई है घरे? मौसी, ओ मौसी। अरे भैया, नमस्ते भैया। आओ भैया बैठो, पानी वानी पियो। ए बिट्टी, मौसी कहाँ गई? मौसी, हैं? मौसी से काम रहा। ए भैया, का बोलते हैं ना, मौसी, अरे गई बाटे हुआँ हॉस्पिटल मा, हॉस्पिटल मा। हाँ, अरे का बोलते हैं, भौजी ना, का बोलते हैं, बाढ़ आवा रहा ना, तो बहि गई है भौजी। हाँ, तो उनका मिली है, हैं, और का बोलते हैं, हॉस्पिटल मा ही, जिला अस्पताल मा, हुआँ सबे गवा है, बड़के भैया है दोनों, और भौजी ही, हाँ, हैं, मझली वाली भौजी, अम्मा ही, सबे हुआँ गवा है। हाँ, हम घरे रहे, अम्मा कहीं ना घरे रहो, घर कुरिया देखियो। अरे जल्दी से चलो, जल्दी से चलो हॉस्पिटल मा, हमारी जिज्जी हो, आई तो है, आवत है तुम्हारी देवरानी, कुछ ना होए हमार जिज्जी। ए भैया, रुको, पानी ले आई, पी लियो, चाय वाय पी लियो, तब जाओ वही लागे। हाँ, भौजी बिल्कुल ठीक है, फोन करी ना अम्मा। नहीं, नहीं बिटिया, हैं? फिर अइबे तो पानी पीबे, निधर के मैं यहाँ। हाँ, हैं? हमार भौजी भैया कैसन हालत में होइहैं, हैं? जल्दी से हमका दिया का बेचैनी होता है। ठीक है, हम चलित है। ठीक है भैया, ठीक है, जिला अस्पताल में है। आओ मलकिन आओ, चलो गाड़ी में बैठो, जल्दी से चलो, पहुँचे जाते हैं हॉस्पिटल में। हाँ, जितना मर्जी रुपया पैसा खर्च भा होए, हाँ, अपने भौजी के हम लगाए देब, लगाए। भैया चटाई के रहा, लेकिन बिल्कुल ठीक है। हाँ, चलो भगवान के कृपा है कि ठीक होइ गए भैया, सही सलामत है। मलकिन, ए मलकिन, तुम ठीक ही हो? मलकिन हो, हैं? हमारी याद ना आई मलकिन, हैं? एक महीने के बाद तुम मिलती हो, हैं मलकिन, मलकिन हो? ओ my God, ए, साइड हटिए, साइड हटिए। आप कौन है? आप कौन है? हम आपको नहीं जानते हैं। चलो हटो, दूर हटो, हैं? मैं तो अभी कुंवारी कन्या हूँ, हाँ, हैं? अभी तो मेरी शादी नहीं हुई। दूर हटो, दूर हटो तुम। पता नहीं का चिपका चले आवते हैं। चलो हटो, चलो हटो, हम तुमका नहीं जाने थे, तुमसे क्या हुआ, हैं? हाय रे मोरी मैया, हे मलकिन, हे, तू हमारी धर्म पत्नी हुआ, हाँ, तुम्हारे एक बिटिया एक बेटवा है। जब आपको सुनाई नहीं देता, हैं? रुक जाओ, मैं डॉक्टर को बुलाती हूँ। डॉक्टर, डॉक्टर, कहाँ गए हो? जल्दी आइए, ये लोग हमको परेशान कर रहे हैं। हाँ जी, बोलिए, क्या हुआ? क्यों इतना शोर शराबा है? डॉक्टर साहब, ये लोग कौन है? कौन है इतनी देर से हमको कह रहे तुम हमारी धर्म पत्नी हो? हम इन लोगों को नहीं जानते डॉक्टर साहब। हाँ, हैं? डॉक्टर साहब, इन लोगों को ना धक्का मार के बाहर फेंकिए, बाहर निकालिए हमारे रूम से। ये डॉक्टर साहब, हे देखो, ये हमारी बड़की जिज्जी हुआ, जिज्जी। हे डॉक्टर साहब, हे, इनका का होइगा, काहे नहीं पहचान रही हैं? देखिए, ये ना कोमा में चली गई थी, इसलिए अभी इनको कल ही होश आया है, हैं? जब मैंने अखबार में देखा था, हम ही फोन करके बुलाए हैं। देखो, टाइम लगेगा, इनको थोड़ा टाइम दीजिए। हाँ, याददाश्त लाने में एक बार एक नहीं, याददाश्त आ सकती है। हाँ, समझ गए आप लोग? ज़्यादा इनको ना टेंशन मत दीजिए और इनको ज़्यादा आगे इनके शोर शराबा मत करिए। हाय रे मोरी मैया, ए डॉक्टर साहब, ई का कहत हो? कोमा में रही हमारी पतोहिया। अरे दादा हो, अरे दादा, ई सब भूल गए, सब भूल गए दादा, ये अपन लड़का बच्चा, अपन परिवार, अपन फैमिली मेंबर के कहाँ रात रहे, कहाँ का। अरे मोरी मैया, ये भगवान कैसन लीला रचाओ। देखिए, आप लोगों को समझ में नहीं आता, यहाँ पे रोना गाना कर रही हो, हैं? ज़्यादा ना इनको याद दिलाने की कोशिश करोगी ना, तो इनकी जान जा सकती है, जान। हाँ, इनको ना, आप लोग, ये बिल्कुल ठीक है, इनको आप घर ले जाइए। हाँ, अच्छे से इनका खातिरदारी करिए और टाइम टाइम से अच्छा अच्छा पकवान बना के खिलाइए, ठीक है? हाँ, फिर इसके बाद में धीरे धीरे इनको याददाश्त लाने की कोशिश करना, चीज़ें ना याद दिलाना धीरे धीरे करके, थोड़ा थोड़ा करके, एक बैग नहीं कि एक बैग इनको झटका देना है। हाँ, उससे ना इनकी जान खतरे में हो सकती है। हाँ, जान जा सकती। ठीक है डॉक्टर साहब, जैसन तुम कहबो। हाँ, आखिर हमारी भौजी ठीक ठाक तो ही हैं? बतावा ले हाल, पूरा एक महीने के बाद भौजी के पता लगा है। हाँ, वहाँ पेपर में न छपाया होता डॉक्टर साहब, तो हमारी भौजी लापता ही रहती। बड़कई जीजी, हमारी बड़कई जीजी, कैसन ये, ठीक हो? ए, पीछे हटिए, पीछे हटिए। क्यों बड़कई जीजी, बड़कई जीजी के रट लगा रखी हो? चलिए पीछे हटिए, साइड होइए। ए डॉक्टर साहब, ये हमरी भौजी है, भौजी। हाँ। अरे, छोटके भइवा, तू हियाँ? हे भइवा, हे, तू ठीक है? हाँ, हाँ, बड़कनू ठीक है, हमारी जिज्जी कैसे ही? ठीक है। अब आप लोग ना बाहर चलिए, बाहर चल के बात करिए, ठीक है? ज्यादा ना पेशेंट के पास में ना शोर शराबा मत करिए। चलिए बाहर निकलिए, निकलिए, सारे लोग यहाँ से निकलो, हैं? अभी ना थोड़े देर में डिस्चार्ज हो जाएंगी, तो घर लेके जाके आराम से बात करना, ठीक है? हाँ, अभी यहाँ ना शोर शराबा मत करो, और हमारे पेशेंट है ना डिस्टर्ब हो रहे हैं, डिस्टर्ब। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। आगे काउंटर पे जाके ना बिल भर दीजिए, बिल। हाँ, एक महीने से ना इनका देखभाल कर रहे हैं। हाँ, सारा ना बिल चुकता करिए, तभी इनको घर ले जा सकते हैं। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, बिल जाइत है वहाँ जमा करवा दीत है। अरे मोरी मैया, पैसा नहीं हमरे पास जेबी मइहाँ, का करी, कहाँ से हम बिल जमा करबे, कैसन जमा करबे? ए भैया, ए, टेंशन ना लियो, हम बिल जमा कर देबे। चलो, चलो काउंटर पर चलो। अब आप रेस्ट करिए, थोड़ी देर में आप घर जा सकती हैं, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। बतावा ले हाल, हैं? आइ के हियाँ घुसियाए। हाँ, तू हमारी धर्म पत्नी है। अभी जो हमारी शादी नहीं भई, तो कैसन हम कोई धर्म पत्नी? हाँ? भैया, भौजी का ध्यान रखे, हम चलित है। हाँ, हैं? और रुपया पैसा का जरूरत लागे, बेझिझक हमरे लगे फोन करो। बड़कनू, रुपया पैसा के जरूरत ना लिहो। हाँ, अब देखो, हाँ, तुम्हारे ना छोट भाई सरकारी नौकरी पाया करते हैं। हाँ। अरे वाह, ये तो बहुत खुशी के बात है कि हमारा छोट भाई सरकारी नौकरी पाई गवा। हाँ, करे लाग। नहीं है छोट भाई, देखो, का बोलते हैं ना, तुम काहे का घर छोड़ के चला गयो, हैं? काहे का हम सब छोड़ के चला गयो, हैं? तुमका पता है, हैं? कितना तुम्हारे बारे में खोज करन, पूछताछ करन, काहे का घर छोड़ के चला गयो रहा? ए बड़कनू, घर छोड़ के जाए के पीछे एक रीजन है, रीजन। अरे, कौन रीजन है छोटकी, हैं? काहे का गयो रहा? ए, का बोलते ना, हैं? और तुम बड़की भौजी और मझिलकई भौजी, हाँ, हमें सबका धक्का मार कर बहिरे कर दीन। कहिन जाओ, हमार सबका मनसेधू, तोहार ठेका नहीं खाया है कि तुम्हारे लड़कन बच्चन का खर्चा देखा और तोहार दवाई बीरो मा। हाँ, हैं? हमका वैसे ढकेल दीन, घर से भगाए दीन, कहिन ये जाओ, निकल जाओ। हाँ, बिना खाए पिए ऐसे ढकेल दीन घर से, हैं? हाँ बड़कनू, हैं? बहुत रोअन गिड़गिड़ायन, बड़की जिज्जी का हाथे हाथ जोड़न, मझिलई जिज्जी का आगे हाथ जोड़न कि यही मेर के कहाँ जाई, कहाँ जाई, हैं? जानत हो, इनका ठीक करावे खातिर दूसरे के झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, सब का का नहीं करन है। हाँ, तब जाए का ये भोलेनाथ बाबा की कृपा से ठीक भया है। हाँ, हैं? ओकरे बाद मइहाँ अब सब सही होइगा। अब तो नौकरी चाकरी पाइगा, घर द्वार, गाड़ी घोड़ा बंगला सब कुछ हमरे पास है, सब कारोबार होइ गवा। हाँ, हैं? आज जे हमें घर से निकालिस ना, जे देखो रियगा होइगा रियगा। आज भगवान के दुआ से हमरे सब कुछ है। हे मझिलई जिज्जी, देखियो कोई के साथ गलत नहीं करे के चाही। हाँ, हैं? गलत करबो तो गलत के नतीजा गलत ही होई। आई रे मोरी मैया, इतना बड़ा गद्दारी, हैं? इतना बड़ा विश्वासघात। दादा रे दादा, दोनों भाई पूछी कि कहाँ गए हमार भाई, हैं? झूठो के दहाड़न का लेकर। लेकिन ये हमारी मालकिन लोग का कहें, कहें कि अपने घर छोड़ के चला गया है। हाँ, गुस्सा कई के। अपने मर्जी से नहीं गए ना भैया हो, भगाए ना, भगाए ना। हाँ। हरामजादी कुलच्छिन, हैं? चलियो है, ए, बतावल यार, गोड़ टूट हमारे भाई के बेचारे का, ओकर घर से निकाल दियो, हैं? तुम्हारा सबका हिम्मत कैसे गए, हैं? और जब हम सब पूछे तो का कहियो कि अपने मर्जी से गया है, हैं? दादा रे दादा, तुम्हारा सबका कमाई के लावे रहा कि हमार, हैं? हमारे भाई का यही मुसीबत पर, यह हालात पर छोड़ दिया कुलच्छिन। हाँ जी, हम बड़काई दीदी के कायम करे ना, हम तो नहीं चाहत रहन कि छोटकू देवर हमार देवरानी घर छोड़ के जाए। बड़काई दीदी हमका कान भरी ना, तब हम करे ना। अरे मोरे भाई, हमका माफ कर दियो। हे हमारी देवरानी, हमारे देवर, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो। बड़ी भौजाई महतारी समान होती ना, माफ कर दियो हमका। वाह रे वाह मझिला, हैं? और हमारी मलकिन, हैं? दोनों जनी इतना दगेबाज, धोखेबाज, हमरे भाई भाई में दादा दुश्मनी करवाए दियो, हैं? हमरे भाई का दूर कर दियो, हैं? ये हालत में वाह गोड़ टूट रहा, हैं? दर दर के लिए ठोकर खाए के लिए, हाँ? तब भाई तो हमारी मलकिन का भगवान ई सजा दिहिन ही, हाँ, ई सजा, हैं? सब जौन ये है, सब कुछ ये है, हुआँ नहीं ऊपर जाए के भोगे खाए, जैसे कर्म करबो वैसे फल मिली। हाँ, देखत नहीं हमारी मलकिन कैसे घुरचती हैं। अब एक महीना तक हॉस्पिटल में पड़ी रही, अब याददाश्त खोए बैठी। हाँ, गलत करबो तो गलत के नतीजा ना गलते ही होता है, गलते। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, कितना बेचारी का ये हालत पर छोड़ दी ना, लेकिन भगवान के महिमा देखो, आज कहाँ से कहाँ और तू सब जने कहाँ से कहाँ पहुँच गयो। हाँ, ना घर के रह गयो ना घाट के। चुपचाप अपन बोरिया बिस्तरा उठाओ, जा, जा, भाग यहाँ से नैहरे जा। हाँ, हमरे घरे लौट के आयो ना, हैं? घर कुरिया तो रही नहीं गवा, बहिया आई घर, मौसी के यहाँ रही था, लेकिन जाओ, जाओ, तुहूँ यहाँ घर छोड़ के जाओ, तोहार सबके करनी के फल ना हमका सबका भोगे के मिलत है। हाँ, ई सब ना तोहरे चलती बा, तोहरे चलती। ए बड़कनू, ना मारो, ना मारो हमरे जिज्जी का। हाँ, हमरे बड़ी बहिन जैसन ही। हाँ, जौन गलती करिन तो करिन, कौनो बात नहीं। आज देखो, ठोकर खाएन, तबे तो मजबूत बनन, हैं? तबे तो मजबूत बनन। हाँ, आज भगवान के दुआ से ना हमरे सब कुछ है, गाड़ी, घोड़ा, बंगला। आपो लोग टेंशन ना करो, हमरे घरे चलो। हाँ, रहा, और का बोलते हैं ना, तुम्हरे छोट भाई, हाँ, हमरे मनसेधू, हैं? सरकारी नौकरी करते, तुमका सबका बैठाए खोइए, बैठाए के। हाँ, चलो, चलो सबे हमरे घरे। भैया, हाँ भैया, चलो, जौन हमरे भौजी का खर्चा लागे, दवाई बीरो का, तुम्हरे लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई, सारा पैसा का खर्चा हम उठाइब, हम उठाइब अकेल, हैं? तुमका सबका काम करे जरूरत नहीं है, तुम सब खाली बैठ के खाओ। हाँ, इतना हम पाइत है, सरकारी नौकरी करित है, भगवान के दुआ से सब कुछ है। चलो, चलो सबे चलो। देखो, सीखो मलकिन, सीखो हमरे भाई का संस्कार, हाँ, और हमरे भयो का संस्कार कितना अच्छा। और तुम घिनौनी हरकत करियो, हैं? ऐसन राम जैसन भाई पर हमरे, हाँ, हैं? ऐसन गलत काम करियो, दर दर के ठोकर खाए के लिए वो कर दिहु रहा। आज वह सहारा देते, सहारा, अगर सहारा न देते ना, तो कहाँ जातिउ, हैं? कहाँ जाए के लगतिउ जाए के? हाँ, ना खाए का रहा, ना पहिने का एक ठो वस्त्र रहा। हाँ, आज देखो बेचारे अपने घरे ले जाता है। चलो भैया, चलो, चलो सबे चलो। हाँ, अपने का बोलते हैं, दुई गेड़ा मा यहाँ छोड़ आइत है। हाँ, हमार गाड़ी बहिरे खड़ी है, और इस तरह मार्शल मा बैठो आधा जने, और आधा जने का फिर आइत है, लेके जाइत है। हाँ, हैं? और तुमका सबका कहूँ भटके जरूरत नहीं है। हाँ, हमरे घरे रहो, खायो पियो, सब चीज के सुविधा है। ए हमरी जिज्जी, तू कहूँ जाए जरूरत नहीं है। हाँ, हैं? जौन होबे रहा होई गवा। चलो, चलो हमरे साथे चलो। देखे भैया बाबू हमरे, देखो, गलत करबो तो तोरे साथे गलते होई। हाँ, जौन हमरी मलकिन करी ना, हैं, बेचारे कहिया ऐसे हालत मा छोड़ दी ना, आज देखो वही भुगतत ही। हाँ, सर्व कर्म करबो ना, जैसन फल पैबो। हाँ, कर्म अच्छा करो तो अच्छे पैबो, बुरा करबो तो बुरे हुए तुम्हरे साथ। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए आप सभी को आराध्या अवधी कॉमेडी के तरफ से राम राम। बहनी भैया, हमरे जितना जने कमेंट करते, दिल थाम के बैठो, नाम लिए जाइत है। हाँ, सबसे पहले भैया हमरे करेनी बिंदु मिश्रा, अरे दिल वाला इमोजी भेजिनी, हंसे वाला। बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया भैया हमरे कमेंट करे के लिए। ओकरे बाद बहनी हमरे नीतू कुमारी कमेंट करे ही, वहाँ दिल वाला इमोजी भेजिनी और का बोलते हंसे वाला भी। बहुत बहुत धन्यवाद बहनी, तहे दिल से शुक्रिया, हाँ, कमेंट करे के लिए और हमार वीडियो देखे के लिए। ओकरे बाद कमेंट आवा शिवानी पांडे, शिवानी कुमारी शर्मा, वेरी नाइस वीडियो, और दिल वाला इमोजी भेजिनी। बहुत बहुत धन्यवाद शिवानी बहनी हमरी, तहे दिल से शुक्रिया। हाँ, आप लोग ना ऐसे हमार वीडियो देखा करो और प्यारा प्यारा कमेंट करा करो। देखियो बहनी भैया हमरे, गलत के नतीजा गलते होत है। हाँ, हैं? ई स्टोरी कैसन लगा आप लोग जरूर बताई कमेंट करके। ना रो बेटा, ना रो, काहे रोवेला हमार लाला? चुपाई जा हमार बेटा, चुपाई जाए। नाही, नाही, भूख लागे हमरे बेटा कहिए, बहुत कस के भुखान है। सूत जाए लाला सुतारे से, भुजा भुजाए लाई भारे से, मिठाई मंगाई दी बाजारे से, अपने लाला मुँह में खियाई दी गुट से। ई आज बहिनी काहे हमार बेटउआ अतना रोवत है? हमें लागत है कहूँ टोना लाग गया है। का करे, तनिको भर गर्मी लागत है तो कपड़ा उपड़ा कुलिहे निकारे के पड़त है। लागत है कोनो नंगे देखिस ही, उहे टोना लगा दिस हमरे बेटवा कहिए। अरे हो देखो बहिनी, फूका परे जाए, सुधिए नहीं रहत है। भिन्नावा से एक्को दफे दूधवे नहीं पियाए है न, और कही था नजर टोना लाग गए होई। ना रोवो हमार बच्चा, ना रोवो। जाई तो तुहे खातिर दूध लेके आई था ना, अब पी लियो, पेट भर जाई। 12 बरिस पे भइले सुगन, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। अरे मोरी माई रे, ई का देखी थन? हमार बेटउआ कहाँ चला गए? अबे नहीं खटिया छोड़ के गए हन, 5 मिनट नाई भए, इतनी देर में कहाँ हमार बेटउआ गायब होई गए? अब हमार बूढ़ा जान पइहे तो हमार मोती कहाँ गए? अरे ना कहा हमार अम्मा, यही खटिया में बैठाए कहिए, घर में चली गए रहन दूध आने, इतना ही देर में ये बेटउआ कान कहाँ चला गए? कहाँ चला गए रे मोटकी, कहाँ चला गए? मने 12 बरिस पे हमरे एक ठो नाती भर हा, वो को नहीं संभाल पायो। अरे हमार अम्मा, हम सही बताए थन, हमें तनिको जानकारी नहीं है कहाँ चला गए बाबू। जा हेर के लइका हमरे नाती कहिए, नहीं बताए थे हमरे घर में रहे नहीं पैबू, निकरवा देब घरा सहिए। अब्बे हमार बनवारी बेटवा आई, ओका हम कवन जवाब दियावे? पूछी तो बतावे के परी, जान पाई तो इहे कही तोहरे सास पतोह दू जनी घरे रह के। अरे हमरे पुतवा हो पुतवा, कहाँ हमें छोड़ी चली गया तू बचवा। का भा बड़की जिज्जी, का भा? काहे रोवत हियो? काहे रोवत हिन? का दिन ही खटिया बेटउआ के बैठाए रहेन, चली गएन घर में दूध आने, इतने घर में बेटउआ कान कहाँ चला गए? बेटउआ कहाँ चला गई बड़की जिज्जी? अब इन कहूँ आवे जाए लायक हइये नहीं है, हमें लागत है केहू लेके चला गए खिलावे। अरे हमार बहिनी दखिनाही, 2 मिनट नाई भा है, घरा में से दूधवा लइके तुरंते आ हन, इतने घरे में किए खिलावे लइके चला जाई? ई तो बहुत चिंता वाली बात है क्या बड़की जिज्जी, 2 मिनट नाई भए, 2 मिनट में लड़का कहाँ गायब हो जाई? वह तो हमरे समझ में नाई आवत है दखिनाही, हमरे बेटउआ के अगर दुश्मनी रहा, किए लइके चला गए उठाए कहिए? हम कुछ नहीं जानी थे मोटगदरो, हमरे नाती के चाहे जहाँ से हेर के लइके आओ, नहीं बताए थे तुम्हें डंडे डंडा मारब और घर से निकाल देब आज। तो एमे बड़की जिज्जी कवन गलती है बूढ़ा? का बार बार डांटे थी वन्ने? घर से निकाल देब, घर से निकाल देब। मने वनका लड़का गा है तो वन्ने दुख नहीं हुआ था। बड़ी आही हमें नसीहत दिए, आपन नसीहत अपने पास रखो, नहीं बैला देब से चली जाबियो। बुढ़िया बहुत टेढ़ ही बहिनी, पता नहीं कैसे बड़की जिज्जी एकरे संघरिया रहत हिन। जा रे हम मोटकी जा, जा हमरे नाती के हेर के लइके आ। ना रोवो, ना रोवो बड़की जिज्जी, भगवान पे भरोसा रखो, बेटउआ जरूर मिली। अरे हो देखो ये बड़की जिज्जी, तोहरे बेटउआ कहिया ढेड्डू बानर उठा लेके चला गया है। कहाँ, कहाँ लड़के उठा लेके चला गया है? अरे वो देखो बड़की जिज्जी, घर के ऊपरा, तोहरे बेटउआ के लिए एक ठो बानर, एक ठो ढेड्डू बैठा है। हो देखो, ये सबके इतना बड़ा हिम्मत है, हमार फूल जैसन नाती कहिए उठा घर के ऊपर लेके चला गया है। जा रे हे मोटकी, जे हमार बंदूकिया लेके आ तो। अरे मार रे मोटकी मार, का ताने खड़ी है? भाग जाओ, भाग जाओ बजरंग बली महाराज, भाग जाओ, नहीं आज गोली खाए के पड़ी। हाँ बजरंग बली महाराज, लड़के के छोड़ के तोहरे भाग जाओ, नहीं बूढ़ा गुस्सान है ने, आज अपने हाथे पाप कइ दी है। भाग तो, ये मोटकी भैंसिया घंटा सोचा विचारी करत ही। देखी बड़की जिज्जी, बजरंग बली लोग छोड़ के भाग गए, अब तो तोहरन के हाथे पाप होई गए रहा। हाँ ललकी, सही बात कहे, अगर हमरे गोली चला दिया गया होत, तो हमन के हाथे दुई जान के हत्या होई जात। बहिनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन के कैसन लागे, कमेंट करके जरूर बतावा जाई। और हाँ, वीडियो पसंद आ होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर किया जाई। चटकीला बहिनी से गहन 500 उधार लेके आए हन, वह भल भा बहिनी दइयो दीही। जाई, जिनको बप्पा के दई दी, कही दी 2 किलो मुर्गा ले आवो, 200 रुपया किलो मुर्गा बाटा, 400 रुपया होई जाई। अरे बहिनी, हमें मालूम बाटे, मालूम बाटे, ई कुल नीक आदत नाहीं हुए कि दूसरा से पैसा लेके आवो तब उधार मुर्गा मंगावो। लेकिन का करी, 2-3 महीना है बनवारी नाहीं लायक दीहिन त का करी, मंगही पड़ा उधार हम्मे। अरे झिनकुआ के बप्पा, का करत है हो? बड़ी मन कहत है आज मुर्गा रोटी खाए का, लेकिन तू नाहीं लेके आइबो। ई नाइकी जाके ले आई 2 किलो। हाँ, नहीं तो ई नाइकी लायक खवाए वाई दी, वहाँ नवरातन चालू होई जाए तो कैसे खा पइबे? का रे मटकनी, का चिल्लात बाटे? यह लिया, हम यहाँ वहाँ खोजित बाटे, ये घर का पिछवारे बाटिन। हाँ झिनकू बप्पा, हे आवो, भला भाई, तू एक दाई कहा नहीं सुनते हो। आई गैन रे मटकनी, आई गैन। बोल, अब का चिल्लात रहे? हाँ, तोरा नटिया बहुत साफ बाटे, इतना जोर जोर चिल्लात बाटे कि कान वान का पर्दा कुल फाट वाटी जाए। और ई का, 500 रुपया हाथ हम लेके खड़ी बाटे, कौनो चीज उज घटी है का? लावे खाए? हाँ झिनकू बप्पा, जा 2 किलो मुर्गा ले आओ बजरिया से, और हाँ, 100 रुपया बची लाख हमें हाथ में धई दिहो। हाँ नहीं तो, चटकीला से उधार लेके आ बाटन 500। ई नाई कि अपने गुटखा पानी भरे 100 रुपया कतरी आइली। तोहर जीभ बहुत बढ़िया बाटे, जब तोहरे लगे पैसा नाई बाटे, तो कौन जरूरी है उधार लावे का? अरे तो का भा झिनकू बप्पा, हमार मन कहत है, ले आओ खाई ली दादा, नहीं मन जिंदगी कौन भरोसा, आज है बिहान ना रही तो। लाव, लाव, बुझनी ना बुझाव, हले, लाव पैसवा दे दे हम्मे। हाँ, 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 लाव। और हो का कहत हिन जंघिया? जौन मुर्गवा काटी वही को उठाए लइबे ना। अच्छा, अच्छा, झिनकू बापा, मजाक ना करते हो। हम लइके आइत बाटे, ते जा मसाला वसाला पीस, बनाए के तैयारी कर। ये बहिनी, वो तो चला गईन। हम डिस्क्रिप्शन में अपने फेसबुक पेज का लिंक दे देबा। हाँ, हमरे फेसबुक पेज का भी फॉलो कर लो आप सब। कौआ काटे काल कौए से डरियो, मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। हाँ, मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। आज बड़ी दिन बाद हमार बड़की अम्मा मुर्गा बनावत है। आज दबाई मुर्गा रोटी अच्छे से। हाँ, हमरे बड़की अम्मा खाते जब मिली जाए ना, तब पेट फाटे ना डरे, इतना खाई ली बाबू भैया, बहिनी लोग। हाँ, बहुत खाइत बाटे हम मुर्गा रोटी। देख नाही, ए देख नाही बहिनी, चौरा विचार भई कि नाही है बहिन? हाँ बड़की जीजी, रुकी जा, थोड़ा और बाकी है, वो विचार ली। हाँ, विचार ले बहिनी, विचार लियो। दो चार जना हो तो बात अलग रहा है। नंदी नंदा ही बैठा ही ना आया। अब बनाई लियो, खाई लियो, ना पूछा। तो वो गंवा वाले कही है कि देखो भौजी, अब बना खाई लेती, नंदी पूछत नाही ही। कहाँ नहीं देती बड़की जीजी, केहू के ठीका लिहा बाटे? हाँ बहिनी, तू ठीक कहत बाटे, केहू केहू ठीका नहीं लिहा बाटे। लेकिन तू जनते बाटे अपने बड़की भौजी का है, चाहे उनके सामने सात परत के दुश्मन आई जाए, तो उन्हें खबा पूछ लिया तही, खाई लिया। तो उन्हें तो नंदी नंदा हुए, उन्हन का तो पूछे ही पड़ी ना। हमन का भाग जागी गा बड़की जीजी, भाग। तोहरे घतन जेठान मिली गई। हाँ, बहिन का फेल की है, ई बहिन का। मोटकनी, ए मोटकनी, ललकी दखिनहिया, बन भय खनवा, निकाल दिया तो, भूख लग गए हमरे। नास मिट्यू नहीं तय, भूख काहे नहीं लागी? मुर्गा रोटी देखे बाटे ना बनता है, तो तोहरे भूख बहुत जल्दी लागी। देखा बाबू भैया, 500 रुपया उधार लइके आ बाटन चटकीला से, मुर्गा रोटी बनाइत है। अब सबके भूख लाग है, सबके जुबनिया लंबी होई गई कि खाबा मुर्गा रोटी, लेकिन नहीं, अब क्या कही कि दे दी हमें 200-400। बहुत बढ़िया महकत है रे बनवरिया। आ का मोटी पतोहिया, तहूँ हद पार कई दिहे रे। कौन जरूरी है चटकीले से पैसा उधार लिए का? हाँ, आधे बाटी 4 दिन ताना मारी हूँ। अरे तुहे इतना पैसा जरूरी रहा, हर लार टपकत रहा मुर्गा खाए खाती, ता हमरे से ले लेतू 200-400, ले आउती मुर्गा। आजा बूढ़ा, अबे कहतन कि दे दो अम्मा 200-400 रुपया, मुर्गा उर्गा मंगाई ली, तो नाई देती हूँ। कहती हमरे पास पैसा कौड़ी नाई बाटे। अब ले आए हैं तब आई हूँ, उ बनाए, जा 500 रुपया बाकी बाटे, चटकीले जा दे दिया। नाही रे मोटकी पतोहिया, हमरे लगे नाई है इतना पैसा, दे दी है ते कब होई तोरे लगे। हाँ? देखियो बहिनी लोग, देखियो, हमरा बुढ़िया 36 कला बाटे, कि तो कहत रही कि ले लेती हम ही पैसा मुर्गा ले आवते, कि तो अब कहत ही हमरे पास पैसा नहीं है। हे मोटकनी हे, हमरे बहुत जोर भूख लाग बाटे, जल्दी जल्दी बनाओ, तौलिक जाई हम खेत खरिहान घूमी आई, देखी आई लाही वाही होई गा काटे लायक कि नाई। जब लिख आई ना, तौलिक खाना तैयार रखे, हमरे बड़के थरिया में निकाल दिया हमार खाना, हाँ वही में खाबे। हाँ जल्दी से आई जाइए और का। अच्छा जाओ, जाओ, खेत देखिया, लार ना टपकावो, जाओ देखिया, आज बारिश भय बाटे, जाओ देखिया, गेहूं वहूं टूटा है कि नहीं। हे बड़की अम्मा, चिर्री गिरा रहा, चिर्री। कहाँ रे कलुआ, कहाँ? हमें का पता बड़की अम्मा, गरजत रहा बड़ी जोर जोर, यही के नाते कही देन चिर्री गिरा रहा। दहिजरुक पुताऊ, तू काम में नाई बाटे हो। का मुँह देखत है झिनकू पापा, काहे नहीं जाते हो? जा देखिया खेतवा। चलो माई, चलो हमरे संगरी घूम आओ खेत। ना रे बनवरिया, नाही, हम नाही जाबे। हम देखित बाटे ही मोटकी जब बनाई, अब जैसे तैयार होए तैसे हम खाबा, हमरे भूख लाग है। ठीक है दादा, क्यों ना जाओ, हम अकेले चला जाब। कहो बड़की जीजी, बुढ़िया का लार टपका था तोहर मुर्गवा रोटिया देख के। अरे टपकी काहे नहीं ललकनी, टपकी काहे नहीं? भतरा काटी 1 किलो मुर्गा मछली नहीं लौती, आ जैसे लाइक रखा, आग बैठी जाए चूल्ही के लगे, जब तक खाए नहीं ली, तब तक उठी नहीं चूल्ही के लग से। बड़की जीजी, बा बुढ़ंडी पैसा चीन्हत हई, अयोध्या लइके जाई कुल पैसा कौड़िया बटुअरी के। भैया बाबू लोग, आप सबका का लागत है, हमरा सुनात नहीं है? इनका दुनिया बकर बकर बोलत है, सुनात बाटे, लेकिन का करी, मुर्गा खमें लत अइसन लागा बाटे ना कि जब तक खाई लेत नहीं, तब तक केहू कुछ ना बोलब। अब मोटकी पतोहिया हमरे जब पारा गरम होई जाई तो नहीं दिखाई के। यही के नाते जब तक खाए नहीं लेब तब तक कुछ ना बोलब। खाई लिया के नहीं तो इनके दुनिया की इज्जतिया बनाई। जन कहत बाटी अयोध्या कुल पैसा बटोर के ले जाई, तब बताई थन है। इनका लोग कमाए कमाए हमें दियत है, जन बेटवा हमार हिन, कुल इनके लोगन के कमाए कमाए ला ले दियत हिन। हमें क्या कमाए दियत है? वह अंजा जन पैदा करी था, वह बेच बाच के थोड़ा बहुत पैसा हो जात हमरे लगे। का फोन लगावत है दादा सबेरवे सबेरवे? तो गुड़िया बहिनी हुए। रे बाप, रे बाप, कुल कुशल मंगल बाटे ना उनके ससुररिया? कुछ होए तो नहीं गए दादा? ये तो बड़ी सबेरवे फोन लगावती है, जैसे ही लागत है बिरवाही मारे गए रही रतिया भर, सूती नहीं है। हेलो दीदी, गोर लागी था। हाँ, खुश रहा बहिनी, खुश रहा। का बात है, कुशल मंगल बाटे कुल ना तोहरे घरे? हाँ, हाँ दीदी, कुल कुशल मंगल बाटे। आपन बतावा, का करती रही? का करत रहन बहिनी, लड़िया पलटत रहन, सूतत उतत थोड़ी ना रहन। तू हायु गजबे मनई, मन हो हमारी, लेकिन नहा ली लेती हम ना, चली यहाँ बीच में तोहरे घरे कुल कुशल मंगल बाटे कि नाई हमारी दीदी? ये बहिनी, ऐसन बात ही नाई है, जानत ही हमारी गुड़िया बहिनी, जानत ही बहिनी, अब की हमरे घर मा काला साया मंडराती है, कहानी कैसे हमरे घर मा ना दिवाली सही से भय, नाही करवा चौथ, आ नाही भाई दूज, और नाही छठ पूजा। का बताई, जैसे लागत है पनौती, लागा है पनौती। अब का होई गई दीदी? अच्छा ठीक ही है, चल ऐसा बतवात बतवात चलो, आ हम बड़की दीदी का फोन दियो। अरे तो हम ही तो होई बड़की दीदी। अच्छा ठीक है दीदी, तू बड़ी है, भुलाई गए रहन हम। ललका दीदी के फोनवा दे दो, उन्हें से बतवाई ली। चल ऐसा बतवात बतवात चल, चल निकल लगा, निकल लगा। हाँ बहिनी ठीक है। गुड मॉर्निंग बहिनी लोग, भैया लोग। जाई हम दई दी, गुड़िया बहिनी बतुआए कहती हैं। जाई दई दी अपने दौरानिन के फोन, बतुआई लिए। हाँ? और कुल हाली चाली ठीक है बहिनी? हाँ दीदी, हमरे मजे में बाटन, तू बतावा आपन। और बता बहिनी गुड़िया, तोहर सासू अम्मा अच्छे अच्छे रहती हैं, नीके नीके? हाँ दीदी, हमार सासू अम्मा तो नीके नीके रहती हैं। यह बैठ के तरकारी छौकी हैं। आ जानती है, हमार सासू अम्मा जब तरकारी बनावती है, भुखिया नहीं रहती हमरिया, तब दो चार रोटी और पूड़ी उड़ी हम खाए लीती है, खा। अरे रहे दे बहिनी, रहे दियो, इतना जब खाए लगती है ना, तब लिख चिरई टांगे से ना रहती तू, बढ़िया बाटू, है नहीं तो। देखा ले दीदी, अब तुम्हें मजाक लागत है हमार बतिया। और बताओ, हाली चाली ठीक है कुल? ये मोटका बहिनी, तुहे खाती बनाया हम, देखो कड़ी बनाई थी है कड़ी, आ खाई ले बहिनी। हमार सासू अम्मा कहत हैं दीदी कड़ी बनाई थी, आ खाई लियो। खाओ खाओ, तोहरे सास पतोहा खाओ, बबलू भैया तो बम्बई गए हमरे छोटू के संगरी। ए हमारी दीदी, तनिक दई देती ललका दखिनहा दीदी से बतुआई लेतन, बड़ी मोह लागती है। कब कब हमारी अखिया फड़कती है, ऐसन हमें लागती है कि तोहरे घर मा कौनो न कौनो कांड हुअती है। हाँ बहिनी, बतायन तो हमरे घर मा कांड हुअती है, कौनो त्योहार सुख से नहीं मनाई ग बाटे। चलो ठीक है दीदी, अपने दीदी लोगन से बतुआई लियो। हाँ, दई दे तनिक भर, बड़ी मोह लाग बाटे, बतुआई लेबई ना, तबे हमरे करेजवा के ठंडक पहुँची। ए गुड़िया, गुड़िया, कहि दे आए के घूमी जा मोटका बहिनी, ललका दखिनहा बहिनी, मने आवे के नाई चाही भला भान के लोगनी के। ए हमारी दीदी, अम्मा कहती है आ घूमी जाओ, घूम। हाँ, हाँ बहिनी, अइबे, काहे नहीं अइबे, लेकिन पहिले हमरे घर के माहौल तनी भर दुरुस्त होई जाए, सुधरी जाए। बहिनी का बताई, परेशान हन अपने घरे से हम। अरे कौनो बात ही नहीं, भगवान के घरे दियर बाटे, अंधियर नहीं। ए हमारी दीदी, परेशान ना हो तनिक भाई, केतना बुराई घर मा रही, केतना काली साया रही ना, जल्दी दूर हो जाई तोहरे घर से। तोहरे लोग साफ मन के हो, ही के नाते सबका बटोरी लेते हो आए, न जानत हो केउ दुश्मन हो, न जानत हो केउ दोस्त हुए, बस सबका मेहमान बनाई लेते हो। यह तो अच्छाई पना हमन के, यह साफ बन जात है साफ। हाँ हमारी दीदी, वैसे कौनो बात ही नहीं, अइबा हमहू घूमे कहियो, लेकिन पहिले तू अइबू तब, नहीं तो नहीं अइबा। लिया ही है, कौनो मानता मान लिया है यू का कि दीदी आई है तब हम आइब। अब मानता तो नहीं माने हैं, तू ही बताओ, हमरे घर में मर्दी मर्दा नहीं है, खाली हमार ससुर हैं, तो उनहु कामे काजे हर बार रहते हैं। हमार सास हम घरे रही थी है, हमरे मनसेधू तो चल दिहिन बम्बई। ए हमारी दीदी, तो तू ही बताओ कैसे आई हमरे दोनों जनी? या तब दीदी हमारे ससुरार हमरे नैहर से तोहरे घर से इतना लाम बाटे, इतना लाम बाटे कि हम बताए नहीं सकित तुमसे। कौनो बात ही नहीं कौनो। ए हमारे बहिनी लाम बाटे तो कहाँ रोज रोज आके पहुँची रहती हो? आया तो एक महीना रहा तो जायो। इतना दुनिया में कई दुख रहा, कुल हमारे कपार पे गाजा है दादा, हमारे कपार पे ऐसा लागत है कि जैसे हम यह घर के लिए कुछ हुआ बा ना करे, यह घर के मनवन के तनिक टेंशन है या नहीं है। ऐसा लागत है यह घर के मनवे हम अपने गोड़े के धूर समझती है, धूर। ना रो बहिनी, ऐसन के समझत है तुम्हें, ये दखिनाही? हमार बात सुना बहिनी, हमारी बात। नहीं ललका जीजी, तू तो चुप्पा ही रहे हो। तोहरे आ बड़की जीजी पे नहीं बीतती है जौन हमारा बीतती है, तो हम बूझबी ना हमारा पे का बीतत है। ये हमार ललका जीजी, का बताई, दुई ठो है नल्ली अस हमारी नंद, वनहु लागे, वनहु मुँहमा बाघ ही परि गए, दही गट्टा जामि गए, नाहीं बोले जनती अब दूनौ जनी कुछ। भवहिया त यस बटोरे हैं, जैसे ही लागत है गोली दाग दीहैं गोली हम्मै। मार दे बहिनी, मार दियाओ। बस तोहरे ही लोग मरबू तबै तो आगे ई कहानिया बढ़ी। का भई चंपा बसंती, काहे ना तोहरे लोग पीतिउ खातिउ? पिया बहिनी पिया, तोहरे लोग पराठवा सेराइ जाई त कवन मजा है? हाँ? हे, कहा बहिनी, दोनों जनी के साथ सूंघी गए? का बात है, दखिनाई के ऊपर गुस्सा आवत है कि हमरे ऊपर, कि चहिया में चिनिया नाई बाटे, पराठा में नून लगाई दी, नून का? का बहिनी लोग, भैया लोग, हमरे त रास नाई आवत, हमरे नंदियन के चाल देखती हो, ना कुछ बोलती है, ना खाती है, खाली खाली दखिनाई घूरती है, मार वार के भगबे तो नाई है। खाई लियो, खाए। तोहरे लोग नाई खाबू खनवा ना, तो हमार दुखा कम नाई होई जाई। भूखा रहबू तो हमार दुखा कम नाई होई जाई। तोहरे लोग तो कम से कम खा पी के अपन पेट वेट भरे रहो। दुख तो हमार किस्मत बनी गए बाटे। अब अपने किस्मत से मनई पीछा थोड़ी ना छोड़ाई सकती है बहिनी। भौजाई, तू रोवत ही हमें नीक नाई लागत है। आज से हमन का खा पानी बंद। हाँ नाही, तब नाई खाब खाना पानी। हाँ भौजाई, चहिया पानी नाई पीबे। जानती हो, तू रोवत है, हमन का करेजा में सुई घतन चुभत है, सुई घतन। बहुत ही भवन का लोगन के लीला। का कइ लेबू? तोहरे लोग का कइ लेबू? तोहर माई तो उखाड़ का गाड़ दीही है। अब तोहरे लोग का कइ लेबू? हमरे का कइ लेबे भौजी? ये कहब काम नाई कइ पाइब। तुहई का लागती है, हमरे कम्मा है न कम्मा, जब तोहरे लोगन का भूसा छोड़ाई लेती रहे। भूसा नाई रे, देही का चोइटा। अरे हाँ, हाँ, उहे देही का चोइटा छोड़ाई लेती रहे। तब उनका लोग कौना खेत का मुरई होय, हाँ? एक जनी टे है, एक जनी पे है। मतलब कि तभी ना तोहरे लोगन का गुस्सा लागी रहा सौतिनियन के ऊपर। अउरी नाई त का, हमार भौजाई हमारे का बिगाड़े हैं? ये हमार ललका भौजी, मानिती है, मानिती है तोहरे लोग ऊटपटांग बोल देती हमनी का, लेकिन हमरा बुरा नाई मानिती, हमरा चाहिती और बोला ऊटपटांग, काहे कि हमरा ऐसा हरकतिया करिती है दिनौ रात। लेकिन भौजाई, ऐसा केहू आई कि हमरे भौजाई लोगन का रोवाई, तो हम छोड़े वाली पंस नाई होई। हमारे भौजी पहिले, दुनिया बाद मा, हाँ नाही ता। कहती है नहीं, कहा कुतिया सुने है, मीठ मिठाई मा किया पड़ती है। त अब इहे हुई, बड़ी आई है त निकलवा के इंग्लिश झाँकती है त के भोजपुरी बोलती है। अब हमहू मीठ मिठाई बनाइब और मकिया पड़ाइब। ए हमारे भौजी, तोहरे लोग परेशान ना हुआ। अब दोनों जनी के मजा हम चखाई, अब भैया का सबक हम सिखाइब। ए हमार दखिनाही, ए ललकानी, हले गुड़िया बतवाई है दोनों जनी से। ए हमारी जीजी, हमार बतवा कहू से मूड़ नाई है। हमारी सौतनिया है, हमार कपार खाई है कपार। का बोलियो? का बोली हमार दखिनाहा दीदी, सौतीन? नाहीं बहिनी, सौतीन नाहीं बोलिन है। उनका तबियत तनी भर खराब बाटै ना। अरे नाहीं, नाहीं, हम साफै साफै सुने हन सौतीन बोली है। ए ललका दीदी, कुछ छुपावत तो नाहीं हो हमसे? ए बहिनी, बस इतना समझ लिया, हमरे घर पे बुरा साया मंडराती बाटे। अब का छुपाइब तुमसे बहिनी, छुपावे लायक कौनो बतिये नाहीं है। ए हमारी दीदी, दखिनाहा दीदी, हम कहित है तुमसे, अगर हमार कौनो मदद का जरूरत पड़ी, तो बेझिझक हमरा लगे फोन लगायो। केहू से न संकोच किहो, न हमरे बूढ़ा से, न हमरे मर्द से। तोहार मदद करे के लिए हमार दखिनाहा दीदी, ई गुड़िया हर वक्त हाजिरी हैं। का बहिनी तुहू है, मने कुछ दूसर सोच लिए होबू। हाँ, हमार दखिनाही वैसा है, जब बीमार होती तो ऐसा कुल बोलती है, बकती है। ये बहिनी गुड़िया, तू खुश रहा बहिनी, अपने सास के संहरी रहा, दोनों जनी सास पतोह बनावा, तरल भूजल खाओ नीक नीक। अब बबलू भैया बम्बई से कमाई कमाई दिए, दोनों सास पतोह शॉपिंग करो, शॉपिंग। हाँ हमारी दीदी, शॉपिंग तो करब, लेकिन ललका दीदी, हम तुहूँ से कहित है, अगर दखिनाहा दीदी के हमरे कौनो मदद के जरूरत पड़ी ना, तो फिर हमरे लगे फोन लगायो, और हाँ, बेझिझक हमसे मदद मांगे। जानती नाहीं हो, भले दूर है तोहरे लोगन के घर, हमार ट्रेन कई के आवे के पड़ी, हेलीकॉप्टर से आवे के पड़ी, तो उड़ के आई जाबे। तब पलनिया के अड्डवा कहाँ बना है बहिनी, हेलीकॉप्टरवा उड़ावे वाला? जा हमारे दीदी कहित है, हम कारे से आई जाब, कारे से, बस से आई जाब। हाँ ठीक है बहिनी, आई जाओ। ठीक है, रखा, अपने दखिनाही के देखी, मूड़ पिराती है, बुखार चढ़ा है। हाँ ठीक है, ठीक है हमार दीदी, ठीक है, सब जनी का प्रणाम हमारी, सब जनी का, और बूढ़ा का अपने बोल दी है। हाँ बहिनी, हाँ खुश रहा, हमार बच्चा कमाओ खाओ, अपने घरे रहो, दूधन नहा पूतन फलाओ। हाँ, तो अब बताओ का माजरा बाटे? भौजाई का रोहा रोवट सुनि के हमार बड़की भौजी, हम त पाकि गए हन पाकि। अब उनका दोनों जनी का खैर नाई। मतलब कि तोहरे लोग कुछ करे जाती है? कुछ नाई हमार बड़की भौजी, बहुत कुछ करे जाती है। अब तोहरे लोग हमरे रास्ता में ना आए, इहिम फायदा बाटे। बच्चा जान के हमको ना आँख दिखाना रे, बच्चा जान के। हिम्मत वाले हैं, हमसे ना टकराना रे, हिम्मत वाले। लियो, अब यनिका कारीनामा होए जाती है शुरू। दखिनाही, ये दखिनाही, बड़की जीजी कट्टी, रतिया के एक मिली काम तमाम कइ दिया होतन, लेकिन तू ही हमारी रोकी भाई। बड़की जीजी नाई बोला, ना बोल, रुआओ, ऐसे रोए तोरे समस्या का समाधान तो हो ही जाई। रुआओ, रुआओ, ना रोए पावा अकेला ना तो हम बैठ के तोरे लगा रोई। रुआओ, रुआओ।